समझो। हमारे दुआरे चल दे। कि संतोष पागल मेहरारू सही में बाटे। हाँ, एक ऐसे नाम ना संतोष पागल। जौन है सही। तो हम और इधर सुना, संतोष पागल नाहीं है। चिन्ना फाड़ दे बगल जुआ ले ऊपर प्रसाद से। रुको, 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 समझे? चल, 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 भाग, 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 भाग। हाँ, तो कैसे बताई दिया? जैसन कहबू रनिया वैसन, ओइसन करबै धनिया तोहरे नामावा। अरे चाहे लइ जा कुल कोई डाल दे, हियाँ देखा रे कुल घास कोई भा बाटे। जय राम। जय राम दादा। जय राम। कसो तुसो कहाँ? चंदा ले आए ही। चंदा? हाँ। केथा के? वही दुर्गा पूजा के। आ दुर्गा पूजा है, अब महीना भर बाटे, तुसे महीने चला आई है। गोलियावत है ना, गोलियावत है, मूर्ति उर्ति बयान वाला देब। अच्छा। महीने गोलियावत है, सब हो आगे, कार्यक्रम बढ़े। अच्छा। हाँ। तब भाई हटा भैया, हम चंदा ना देब, हम तय कर लिए है। उ काहे खातिर? अरे ना देब भाई, हर साल लइ लेबर, प्रसाद जब देखो, हेतना तनी गरी दे देबे, एक ही बतासा, आधा पेड़ा दे देत है। प्रसाद उहे तरह चाहत, प्रसाद पेट नाहीं भरा है। अरे प्रसाद हो न महू दिए रहे रे, गाँव देश से बूढ़ बुढ़ापा है, तो ढेर दे दे। ओए, तू 10 रुपये दे, 10 रुपये में का तो कर लिया, गरी लिया, तो लाई लिया, कि तोहार चाहू लाठी दाना लिया। तो ना भाई, ये ना भाई, हम ना देबे, जा तो फिर भाई ले ले जा। ए बउआ, कर दे। देत नहीं है यार। मंगबा की देत ना है। अच्छा, 50 रुपये दे लिखावा। हाँ, 50 रुपया? हाँ। 50 रुपया ना भैया, जवन हमरे बाटे जुहाए वही दे पाऊ। लेकिन हाँ, यह दाई हमका भैया एक गोला गरी दी है और एक पाव बतासा, एक पाव पेड़ा देबे, हम चंदा देबे। तो 50 रुपये दे, एक गोला, दो गोला गरी तोका देब। हाँ? दा 50 रुपये तू। 50 रुपया ना भैया, दे, पहले प्रसाद दे तो पहले तय कर ले। नहीं, हम आउब उनकी चाइन हो जाए पंडाल में, पहले बता देते हैं। दा जवन देते थे। हाँ? दा जवन देते थे। का? जवन देते थे। का? चंदवा और का? इधर ललचाई है का? का ललचाहा है? अब ले दे बसात का, अब हमका नरियल दा, बसाता दा, का कहा थी, मिश्री दा, लाची दाना दा, इतना लेबा हमरे नतिया के, बेटौना के, पतोहिया दा। अब ले दे का कहा था कि 10 रुपया देब, ना दे भाई। तो इधर सुना, तो जवन चंदवा में कुल पैसवा गोलिया रहा था, चंदवा बीते के बाद, तब तो तुसे मुर्गा पार्टी दारू चला था, पुआ पुर्जा भाई के बाद, तो वो पैसवा कहाँ से आवत है? हाँ, 50 रुपये निकलते ना है बा, हुआ हम लोग के मुर्गा दारू खाता है। अच्छा, नाही दबाव पता चली, चंदा गोलिया रहा, जब दुर्गा पूजा खत्म हुआ, तो उसने सुना ले जाए, वहाँ डीहे पे भंडारा करे रहे। हाँ, अच्छा। चढ़ाए रहे। अच्छा, चढ़ाए रहे। हाँ। हाँ, चढ़ाए रहे। पहले हम लोग माई चढ़ाई थी। चंदा के पैसा जौन बचा, तो उसो ले जाए, ओका मुर्गा दारू चढ़ाए रहे। देहिंगे। ए, बात नहीं। हाँ, दे। दे भाई ना, हाँ, चाहे दे, समझे नहीं? लिख ले भैया, दे दे, अब आरती होते दे दे, आरती माई के। नहीं, नहीं, तुरंत, तुरंत। तुरंत? हाँ। तो हमका भाई पहले ट्राई कर ले, देबक ना देबक? हाँ, देब। देबा ना? हाँ। नारियल हमका पहले सम्मा चाहे। हाँ, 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 देब। सम्मा देबा ना? हाँ, देब। हाँ। दे। और बर्फी हमका, पेड़ा हमका सम्मा, सम्मा दिया सम्मा देब, सम्मा देब। सम्मा देबा ना? हाँ, दे। अच्छा, चल। आओ, तो दे घर से, आओ। चला, दे। आओ, दे। अब, आओ, चल, चल, घाट वो से दे, आवा। हाँ। अरे, दादा, दादा। दादा, तू चंदवा लेके आओ, हमसे ही खड़ा ही। का यार? आवा, ये सही बा। ये पपिस्ता वाला बड़ा भारी, भारी बे, बात है। दादा, पपिस्ता वाला बहिन लटका बे यार। बहुत बड़ा बात यार। पपिस्ता जिन छुआ जाया। नाइन मारब लाठी, सासे गाछे टूट जाए, चाहे समझे नहीं। हला चंदा अपन ले ले, जा, जा। चल। बोला दे। दादा। ए, ए, या, या, पपिस्ता हाँ, देखा ये छुअत रहा, ये छुअत रहा। बढ़िया हमार बूढ़ा जिया है, ले अपन चंदा जा, जा, निकला, जा, अरे, निकला, नाम लिखा पहले, हमार नाम लिखा पहले। दादा, हाँ। तोका एमे ना एक ही गरीब गोला मिले, हाँ। ना एक पाव बतासा मिले। अटका मिले। ना, हम चंदा वापसी धर, धर, धर। आधी, आधी गोला गरी मिले, आधी रच के। हाँ। और दूध बतासा मिले और तीन चार ठे राशि दाना मिले। हाँ, नाम लिखा मार। हाँ। हाँ। 10 रुपया। बस। ना, ना भाई, मार जल्दी, कितना देना? 10 रुपया, 10 रुपया। 10 रुपया? हाँ, हाँ, ना, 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 हमारा हो जाए, हम भाई आज गए कोइया बेच के आए, वो रखे ना पैसा दिया टोका समय के। हाँ। वो इनका इतना रच के गरी गोल, गरी तोड़ दे दे, और दूध लाची डाल दे, दूध बता। दुपारिया, दुपारिया, बिना कोइया आज 10 रुपया बिना बाटे, तो दो ला चंदा ए भाई, हाथ जोड़ तो सी हम, बहु बात नाई बा, जवन दिया लिख दिया है, ठीक बा, जैसे देबा वैसे प्रसाद पउबा। पउबा। जा, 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 जा। हाँ, अच्छा, अच्छा। इनका पे 2 लाची दान दी बस। हाँ, हाँ, 2 लाची दान, हाँ, 10 रुपये ये मिल हाँ, वो मिलेगा। इधर बतासा दे। आवा। आवा ससुर, तू सबे आवा, अगले साल ले हमसे चंदा बटाए तोरा सबे के हम। दूसरे साल लाची दाना दे काट हमका। चारे जान चुटिया बनाई बनाई चला गए, कहाँ देबे बड़ा बड़ा गोला, अब बताओ सन इतना कहाँ देबे? आवा सारा, यही है, चला, आवा। उनका यार फोन लगाई दे उनके लगे, मलवा भेज देते हैं। अब का जाए उतनी दूर, 2-4 रुपये खातिर। हाँ, हाँ, अरे मलवा लोड कर लेता, मलवा भेज देता है। हाँ, ज्यादा ना रहा तो एक आध झोला सामान रहा। अरे ना, तो है, आइए, सही रहा। हाँ भैया, नमस्ते। नमस्ते भैया। क्या हो? चिंता ही ना क्या, गाँव में नहीं चिन्हबा? नहीं, नहीं चिन्हे। अरे, हाँ, रुका भाई, अब हम नोट करावा थे। बात कर ले। का भा? चंदा चाहिए। चंदा चाहिए। दुर्गा पूजा के अंदर बता यार, तू वैसे कहता है, जनता ही नहीं है। दुर्गा पूजा के था भैया, हम एक ही कौन सामान ले जो तो दुर्गा पूजा के सामान चंदा दे बतावा। सामान ना ले तोरे की। कौन सामान लिए है? अब कौन सामान लिए बतावा? आजकल जल्दी पहले वाले इतना रे तो उनके सामान। पहले वाली 10 सुना। हाँ। बोला जिन ज्यादा, अब तुझसे आज चंदा मांगा तो हम बोल देते हैं ना, हम कोनो कहा नहीं रहा। हाँ, हाँ। जब ऑनलाइनिया तेलवा, सबुनवा मंगावत, कपड़वा, चड्ढिया मंगावत है, ऑनलाइनिया मंगावत है ना? हाँ। ना? तो ऑनलाइनिया वाले से चंदो लैला तो जानी। अब वो दूर कहाँ है? तू गाँव अच्छा, दूर कहाँ है? और क्यों जाओ, मोबाइल मंगाउबा, earphone, charger, data cable, cover, कोनो ना ना सुई धागा रहत, ऑनलाइन मंगाउबा, हाँ? तो ऑनलाइनिया वाले सुहो लैला। आदमी गाँव देश बाजार में दुकान खोले बा, 2-4 रुपया गाँव देश पड़ोसी से ना कमाए, तो का हियाँ अमेरिका वाले यही सामान ले यही का? हम चंदा दे बहुआत करबे। बतिया सही है तोहार, दे चंदवा तोहन खियाले सामान। ना, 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 अब है, आज दिमाग तोसे खुला है। तो ये जितना लोग तुझसे, जितना गाँव देश में है सब, अगर ये ऑनलाइन सामान ना ले, धंधा जितना दुकानदार आदमी करे हैं, चाहे जोर का सामान दुकान करे हैं, हाँ। अगर उनके के सामान ले, रोजी रोटी उन्हें 2-4 पैसा बचे न बचे, जब कमाई तब तो हाउ चंदवा देही न देही। चल, हाँ, अच्छा, बस है। दे चंदवा, अब तोहन की सामान ले। अब तोहन की सामान ले। हाँ? अब तोहन की। 51 रुपया ना, पहले हमसे बात करा, पर चंदा लेके पहले जल्दी जल्दी करा, समझो लगे जैसे रोज आवा करा। अरे दा लेट हो, कौन देखे जावे की तो तू आए समझा? बात करे। बस चल लिया, मोगा उठाई चंदा ले, ला समय तो लागत ना है, सामान मंगवा ऑनलाइन, और जो चंदा ले चल लिया फलाने की है। ऐसे का अपने में लोग बैठाते हैं, सब गाँव के लिए आए ना। हाँ, तो गाँव के लिए, गाँव से बाहर रहे थे ना, तो जो समनवा, जो पैसवा बाहर देश में जाता है, हाँ। तो वही पैसवा अपने इंडिया में रहा है। हाँ, ये तो जो सही है, इंडियन समझ का, इंडियन कहन का, सब हाँ, बाहर देश कंपनी है। समझा था, ठीक। अब इंडिया के पैसा इंडिया में रहा है, भारत पैसा अपने सब में रहा है, और गाँव पैसा गाँव अड़ोसी पड़ोसी खाए। भाई, हम ढेर पंचायत ना करब। ठीक। पैसा दे। हमको तू चंदा जाए, लेकिन आज बात ठीक बा, तो हाँ, बात सही है बे। अरे भौजी कह दे, जोन जादे ऊंचा सामान ले कह दिए ले, हाँ, ठीक बा? ई भेजन। बतिया भैया, तो अरे नहीं, ना हमरे खेला, औरो खेले ना, जरूरी ना हमरे खेला। पड़ोसी दुकान पर ठीक है। सही चीज है वो। अच्छा, गलत कर ना करते हैं। ठीक बा। जो ऑनलाइन सामान मंगावत है। नहीं, सही कहा भैया। ठीक। भैया, चंदा आज भाई ऑनलाइन सामान ना मंगावत जा, ये कहा भाई, सब केहू भैया तो हमसे सुन ले जा, ऑनलाइन सामान जिन मंगावत जा, जौन है 2-4 रुपया आदमी पब्लिक कमाए ले तो का तो उसी राजा ना होई जाए, वो घरे के लड़किया बच्चा बाटे, ठीक है, ऑनलाइन ना मंगावा सामान तो भैया सब खुश रहिए, सब खिए का भाई। जौन भिखारी आजकल पब्लिक बनत है ना, यही बरे काटे बेरोजगार बा, गरीबी बाटे, जब सब सामानवा ऑनलाइन मंगाउबा। अब भाई एक चीज ले जाबा ना, तो हियाँ रहे 20 रुपया, ऑनलाइन मंगाउबा 200 रुपया के, लेकिन ओकर ले ले, हियाँ ना ले। भैया। ठीक? हाँ, ला, ला, 20 रुपया देते हैं, ठीक है? 20 रुपया? हाँ भैया, धंधा ना है चलत भाई। अगर तू उसमें अगर ले जाबा सबके सामान हमरे खिया, तो अगली बार आए 20 ना, 200 रुपया चंदा ना दे, हमारा नाम ना है। ना भैया, बोली टाइम में भाई, भाई, ये बतना भाई, बोली भाई। बढ़ा नहीं। इतना बहुत करे, 20 रुपये दे है भाई। अच्छा, हम गलत बोले हैं, तो से समझावत है, गलत करता है। का अच्छा, चला, सुना पहले। चंदा सुनो, चला, अरे भैया, नाम बताओ। नाम लिखा है, वो लंठू लिखा। एक ही डालते हैं, ठीक भैया? हाँ, तो सज्जा दिखा रहा है, ठीक है? चला, चंदा सुनो, चला, बस बताओ। चंदा। दुकानिया भाभी का भौजी सामान लेने। भौजी कहाँ गए? भौजी कहाँ गए? भौजी चंदा नहीं का? अरे चंदा नहीं, मतलब गरमात का इतना है। चलो सर। कोई दुकान से सफर में सहयोग करो भैया, कम से कम चंदा में सुलाई जाए। अब तू आवा तनी भैया। ए रे, ए तो दुकान देखा तो अब तनी चंदा वसूले करे यार। हाँ, दुर्गा पूजा जाते हैं, मऊ साथे लागेन के सही। देखा, अब समझाए भैया से गलत काम किए ना। ठीक है। हम सब चला। अब मोबाइल ले चलते ना। ठीक है, तू चला। आओ, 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 हाँ, हाँ, चला। इधर सुना। कहाँ चलबा यार अब? अब चला, उधर संतोष भूस ले लेते, जो संतोष पागल बाटे। उसी लेबा का? रुका, रुका, फोन आ हमार। कब है? वो भैया तो बाबू मार लगावत है ना। देखा बात है बाबू तो। हेलो। हाँ बाबू, हाँ बाबू, आ रहे, थोड़ा ये दुर्गा पूजा के चंदा सुले आए रहे। का भा? हाँ? कैसे? भाई, तनी देर बाद आवत ही। ना, तुरंते आई। ठीक बा, हम आओ, तुरंते आओ, तुरंते आओ। हाँ, हाँ। ए यार, हमारे बाबू बहुत तेज पेट पिराता रहा, हमका जाके दवाई ले यार। दवाई है यार, बोल के चले संतोष की। कम होई है। तू दू जने चला जा, बाबू पेट पिराता यार। अरे यार भाई, एडजस्ट कर क्यों दे होई तो। ना यार, क्यों यार, चला जा यार, सुबह जाई हम। बाबू, सीरियस जा। हाँ यार। जा, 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 हाँ जा, यार। जा, जा, चला, चला, हाँ, चला, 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 चला। इधर सुना, चला, ये भौजी खेले, भौजी खेले। चला, चला, चला भैया। भौजी? ए, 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 भौजी! अरे, क्यों दिखात है? आओ। भौजी हो। भौजी, चुप। का हो? तू संतोष पागल के मेहरारू हो का? ज्यादा दिन बोलो, बताते के कहे, कौन भेजे रहते के संतोष पागल मेहरारू? हाँ, हुआ गौना मोहल्ला में संतोष पागल मेहरारू, संतोष, उन्होंने मेहरारू पागल है। हाँ, ज्यादा दिन बोलो, ज्यादा तो कहते, कौन काम बा, वो काम बताओ, कौन काम? वो आए, तो एक चंदा ले आए, का बोलते ना, दुर्गा पूजा के। कितना चंदा? दुर्गा पूजा के। चंदा उंदा हम ना देबे। आ? ना, हम ना देबे। तो यह प्रसाद ले दैया रे, लाइन में आगे पहले खड़ी हो जाओ, तो प्रसाद, द प्रसाद, ऐसे कुछ रोपी के, और जब प्रसाद ले कुछ रोप खड़े जान दे। और वो दिन हम के, हमका चला भैया दवाई ले चला, चल के साथे मेरे। अरे तो हम ना आए रहे, कब वो फिर तू अरे, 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 कौन दोस्त है ना उसके रे? उनके अरे तो हम जात रहे तने से, हम तो हुआ तनी जरूरी काम रहा, हम दुइये के ती जात रहे, लैट्रिन करे। दुइये के ती तनी का रे, बरना भी को छोड़ दे तो नाही। चंदा ले आए, हम उठाएगी, चंदा दे तो का हम बढ़िया से। तब चंदा ना देबू ना? नहीं, चंदा ना देबू। मेन मौके पे कई दिन ने। सही है, संतोष पागल मेहरारू ऐसे नहीं है, इनका नाम फेमस गौना में बाटे, संतोष पागल मेहरारू नहीं है। चंदा एक शर्त दे। का? हमका बता, तोरे खेत चाय में का का अनाज बनत है? तोरे खेत का बनत है? चीनी, चाय पत्ती, अदरक उदरक। अच्छा, हाँ, तो हमरे हियाँ चाय में ना, हाँ। यूरिया, डाई, पोटाश, कमक्सिन और का बोलती है, फाइडाल, ये सब और गिट्टी, सीमेंट, बालू, सरिया, ईंटा, पाथर, ये सब डाला जात हमरे हियाँ चाही में। ये सब के, ये सब के डाला चाही में? हाँ? ये सब चाही में डाला चाही? आज जब तोका पता अब चाही में तोरे हियाँ चीनी, चाय पत्ती अदरक डाला से, वो सब डाला था। हाँ भौजी, सही, तू पकड़ तो ए ना, सही कहा था, पूरा गांव फेमस है। सही की ना ने? संतोष पागल मेहरारू नहीं है। अच्छा, ये बताओ, तोरे हियाँ अगर चाय पत्ती चीनी पड़त, का हमरे हियाँ ई सब पड़े? नहीं, हम पूछे रहे कि तू चुप रहा। हम बताई ना, गांव तोका संतोष पागल मेहरारू ही बरे कहा थे। तू सही बात, सही संतोष पागल मेहरारू हो। हाँ, जा, तो चंदा उंदा न देबे। चंदा न देबू ना? नहीं, न देबे। हाँ, दादा, पंडाल में वो दुर्गा पूजा के दिन ना, तो प्रसादो जिन लिहू हमरे हियाँ। रात चुचरी उठा के वहाँ कह दे, कह दे, समझ में आए, भले भले हाँ। हाँ, ले। जबरदस्ती चंदा ले ले, प्रसाद ले ले हम। इधर सुना, इनका जो लड़का है ना, उनने के को दे दिया, एक समझा? नाम देगी जी। हम दे देबे, जा। भौजी दे दे। भैया, भैया से ले ले। भैया? भैया? हाँ, मुंबई से भैया तो ले ले। यही है, फिर चंदा ले दे, यही है, तू का चंदा ले दे, दे, दे। हाँ, तो इधर सुन, ए, भौजी, भौजी, इधर निकल। अब वही भौजी है, जा तेल जिन लगाओ। जा, इनका जा, लड़का जा, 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 जा। जिन मारा, समझो। अरे, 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 संतोष पागल मेहरारू सही में बाटे। हाँ, एक ऐसा नाम ना संतोष पागल। गौना है सही। तो हम आओ इधर सुनना, संतोष पागल लाए है। चिन्ना फाड़ दे बगल जुआ ले वो प्रसाद हाँ। से। रुको, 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 समझे? चल, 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 भाई, चल, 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 भाग, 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 भाग। हाँ, तो कैसे बताई दिया?